जीजा नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते, आइ गया? आइ गए। केस बहुत चाउर पछोरत हा? अरे हम ना पछोरे तो के पछोरे? दीदी कहाँ गईन? दीदी तोहरे भाग गईन, पता पाया है? भाग गईन? हाँ, भाग गईन। अरे वो तो कल हमका फोन करके बुलाइन ही। का कहिन? कहिन आया, दुई बोरा चाउर रखे ही पछोर, लेहे जाया। अच्छा? अच्छा, और का? अच्छा, दीदी बोलाए ते आई यहाँ चावल ले जाए, वो दुई बोरा। अरे हम सोचे 10-20 बोरा देंगे, डाला ले चला आए हम। अरे का भवा, का भा डाला ले चला आए बाटा?